अब दूसर चैप्टर खोली। एक एक दिन कई कई ऐसे दू दू तीन तीन चैप्टर ना याद कई लेब। अब एग्जाम भी नजदीक आवत बाटे, याद कई लेब त फिर कौनो दिक्कत नाई रही। ई देखो, खाना पानी बनावे के टाइम पे किताब लइके बैठी बाटी, पढ़ाई करत ही पढ़ाई, जैसे लागत बा कलेक्टराइन बनिहे पढ़ लिख के। मलकिनिया, हे मलकिनिया। अरे तो भैया आई गइन, हम जानी नाई पाइन कब आई गइन भैया। अरे बिट्टी के भैया, आई गयो खेते से? हम तो आई गइन मलकिन, लेकिन ई कुल का देखत है कि बिट्टी बैठ के पढ़ाई करत बाटी। तुहे हम एक दाईं हजार दाईं समझाए ही कि बिट्टी का पढ़ाई लिखाई नाई करावे के बाटे, ओका चौका बर्तन सिखाओ, चौका बर्तन खाना सिखाओ, लेकिन तुहे ना समझ में आवत है और ना बिट्टी का समझ में आवत है। अरे बिट्टी के भैया, वो बिट्टी पढ़ाई नाई करत ही। पढ़ाई नाई करत ही त का करत ही बुका लइके, हैं? खाना पानी बनावे के टाइम भय बाटे, खाना पानी बनवावे के चाही तुहे ओसे, तो तू ओका बुक पकड़ाए बाटियो, हैं? अरे बिटिया, जा तुहे बिटिया, उन्हें पढ़ाई लिखाई कराए कोनो फायदा नाई बाटे। पढ़ाई लिखाई से ज्यादा ना घर के काम उन्हें सिखाओ, ओम्हा फायदा है ओम्हा। हाँ, कल के दूसरे घरे जइहें, शादी ब्याह होई, नाई सीखे रहिहें सहूर तो कैसे करिहें वहाँ पे? यही नाते कहित है खाना पानी उन्हें सिखाओ, चूल्हा भीतर के आगे बैठाओ, ना कि पढ़ाई कराओ, उन्हें बुक पकड़ाओ। उनके हाथ में ना चौका बेलना और बर्तन कुर्तन ही शोभा दियाई, बुक नाई शोभा दियाई, समझू मलकिन? काहे नाई तू समझत बाटियो? अरे बिट्टी का भैया, हम कुल समझत है जौन आप बोलत है, और कुल करैबो करीत है इनसे, खाना पानी भी कुल इनसे ही बनवाइत है, कुल मेर के खाना इन्हें आवत है बनावन चुनावे, बर्तन कुर्तन कुल इन्हीं धावती, हम कुछ नाई करतन, कुल इन्हें सिखाइत है। आ ई बुक ना पढ़ाई नाई करत ही, वो कहानी के बुक हुआ, कहानी के। हमसे पूछत रही कि भाभी पढ़ ली, तो हम ही कहन ठीक बा जाओ पढ़ लियो, खाना वाना बनाई बैठी हूँ। तब ठीक बाटे, पढ़ाई लिखाई लड़किन के जात के नाई शोभा दियत है, चूल्हा चौकी और बर्तन कुर्तन ही शोभा दियत है, वह कुल सिखाओ, वह कुल उनका कामे आई आगे चल के। हाँ, सही कहत हयो। आ तुहू बिट्टी बैठी रहत हियो, ई नाई कि भैया आहिन इतना थक मार के तो चली पानी वानी दे दी उठी के, बैठी रहत हियो खूंटा गाड़े। चलो, अब कहानी पढ़ के होई गए हुए, तो रोटी बाकी बाटे बनावे के, ओका चल के बनाई लियो। चलो रोटी बनाओ, चलो। ठीक है भाभी, जाइत है बनाइत है रोटी। हाँ, जा जल्दी उठाओ। अब ठीक है ना बिट्टी के भैया? हाँ, अब ठीक है। डांट डपट के इसे रखा कराओ, घर के सारा काम करावा कराओ। ई नाई कि कापी किताब दे दो, जाओ बहिनी पढ़ाओ, ई कुल नाई अच्छा लागत है लड़किन का। ठीक है बिट्टी के भैया, बैठो हाथ गोड़ धोई के, खाना बिट्टी बनाई ले है, रोटी बनावत होइए, आ लेके आवत है गरम गरम, ठीक? हाँ, हाँ, ठीक है, जाओ। हे बिट्टी, तुसे कहे है ना कि जब भैया के देखो तो आपन कापी किताब लुकवाई दिया करो, उन्हें नाई अच्छा लागत है कि तू पढ़ो लिखो। उनका सोच ई बाटे कि तू लड़की जात हो, बस तुहे खाली बस चूल्हा चौकाई आवे के चाही, हाँ, और कुछ नाई तुहे सीखे के जरूरत बाटे। तो उनका सोच ना यही तक बाटे, लेकिन हम तुहे पढ़ावत है ना चोरी चुपे उनके, तो तू पढ़ो, मन लगाई के पढ़ो, टेंशन ना लियो कुछ, भाभी तोहरे साथ में ही। भौजी हो, भैया के काहे ऐसन सोच बाटे? तोहरे खान काहे नहीं सोच है कि लड़की कुछ भी कर सकत ही? ई थोड़ी ना कि लड़की जात हुआ तो खाली बस चूल्हा चौकी बर्तन और शादी ब्याह कइके उनके घरे पठाई दियो, जाए के वहीं पे चूल्हा चक्का करे, सबकर गुलामी करे। ऐसे थोड़ी ना होत है। लड़की खाली बस यह थोड़ी ना कर सकत हिन, लड़की चाहे ना तो बहुत कुछ कर सकत हिन। भैया काहे नहीं सोचत हिन? अरे हमार ननद रानी, केहू केहू सोच थोड़ी ना बदल सकत है, लेकिन तू बदल के देखाऊ अपने भैया का सोच। एक दिन पढ़ लिख के ना अपने पैर पे खड़ी हो जाए, कुछ बन के देखाऊ, तार भैया का सोच बदल जाई। तू टेंशन ना लियो, ई कुल ना सोचो, तू खाली बस अपने पढ़ाई पे फोकस दियो, ठीक है? हे भौजी, अम्मा तो नाई, लेकिन कभो भी हमें एहसास नाई भा कि हमार अम्मा नाई। भौजाई नाई तो हमार महतारी हो, महतारी। बहुत सपोर्ट करत ही हमें। ऐसे भन भौजाई सबके दिए भगवान। अरे हमार ननद रानी, भगवान ऐसे सबके ननद दिए, इतनी प्यारी कि प्यार करे और माने मुहाए से मजबूर होइ जा हर भौजाई। अब तू टेंशन ना ले, एक काम करो, अपन कापी किताब उठाओ और जाई के छत पे बैठ के पढ़ो, वहाँ तार भैया नाई जा पाइए, ठीक? जा। ठीक है हमार भौजी, जाओ जल्दी से जाओ। चली इन्हें दे दी रोटी बनाई के, सब्जी तो होई गा बाटे, रोटी सेक दी, रोटी सब्जी दे दी, खाई लिए। ओकरे बाद फिर बिट्टी के ले जाई छत पे दे आई, वनहु अपन खाई के वहीं अपन पढ़ाई लिखाई। हाँ बहिनी, हमहू सोचत रहन कि कुछ पढ़ लिख के हम बन जाई। हमार बहुत ख्वाहिश रहा कि हम कुछ पढ़ी, आगे जिंदगी में कुछ करी, लेकिन हमरे महतारी बाप के सोच, हमरे ई स्वामी जैसे हमार आदमी है ना, उन्हीं खान रहा। बस उनके लोग के सोच इहे रहा कि खा पानी आवे, चौका बर्तन आवे और कपड़ा लत्ता धोए आवे, सबका खाली बस सेवा करे आवे, बस और कुछ नहीं। बस शादी कई के उनके घरे भेज दिया, अपन घर संभारे, लड़का बच्चा करे, बस इहे मेहरारून के जिंदगी हमार महतारी बाप समझत रहिन। लेकिन हम नाई चाहित है कि हमार जिंदगी जैसे भय वैसे हमरे ननद रानी लड़की का हुए, हम नाहीं पढ़ पाएन तो का से, लेकिन हम अपने ननद रानी का कैसो भी कई का पढ़ाइब, चाहे हमें मर मजूरी गुलामी ही काहे ना करे का पड़े दूसरे घरे जाए का। दादा, जल्दी से रोटिया बनाए के दे आई, नाहीं बहू खरती चिल्लइहैं और आई कहीं देख लिहैं कि बिट्टी नाहीं रोटी बनावत ही, हम बनाई था, तो ओहू खरती बवाल होइ जाई। हे भाभी हे। अरे ननद रानी, तू तो क्लासेस के लिए जाए वाली रहू ना, तो काहे अभी तक यहीं हयू? हे भौजी, क्लासेस के फीस भरे के बाटे, सर कहिन अगर फीस नाहीं भरबो तो बिहान से ना आयो, तो वही खरती हम रुकी है भौजी। हाय रे दैया रे दैया, माता जी, क्लासेस के फीस भरे के बाटे और फूटी कौड़ी नाहीं बाटे हमरे लगे, अब का करी? भौजी, हमार परीक्षा भी नजदीक आवत बाटे और क्लासेस हम जाब बंद कर दिया तो फिर कैसे आगे का हम पढ़ाई करबे? भौजी, हम कहूँ फेल ना होइ जाई? अरे ननद रानी, सुप सुप बोलो, फेल हुआ तहार दुश्मन, हम हई ना, हम कुछ ना कुछ जुगाड़ करी था तहार फीस के लिए, टेंशन ना लियो। आज जा तू सर से बात कर लियो कि हमार भाभी बिहान के बिहाने कैसे भी कई के फीस जमा करिहैं। जाओ तू जाओ। और नाहीं मनिहैं तब भौजी? नाहीं मनिहैं तो हमार बात कराए दिहु फोन पे, हम बतुआई लेब अपने तरीके से। हम कहत हई ना कि बिहान जमा करवाई देब तो जमा करवाई देब, तू जा। ठीक है भाभी। मलकिनिया। हाँ बिट्टी के भैया। कहत है ना कि जाइत हम खेते, पानी चलवावे के बाटे धाने में और खाद भी छिटावे के बाटे, तो आज पानी चलवाए दीत है, अब बिहान खाद छिटवाई दिया भाई। तो बिट्टी से कह दो खाना पानी बनाई लिया और अपना लेकर चली आयो खाना, हम आए नाहीं पाइब घरे। हाँ, हाँ, हम बिट्टी से कह दी था कि खाना पानी आपन बनाई ले, हम नाहीं आ पाइब तो केहू खाते से भेजवाई दिया तहार खाना खाए के लिए। वो का है ना, लड़की जात वही सज्ञान ही घर में ही, घर छोड़े लायक नाहीं बाटे, जनते हो ना। हाँ मलकिन, सही कहा थी, सज्ञान बहिन हमरे घर में बा तो ओका अकेले ना छोड़ी। एक काम करी, केहू खाते से भेजाई दिहु खाना, ठीक? हाँ, हाँ, ठीक है, हम जाई थे बिट्टी से कह दी था कि खाना आना बनाई लिया। हाँ जाओ कह दियो, अब बिट्टिया से ही बनवायु, अपना ना बैठी जायु बनावे, ठीक है? हाँ, हाँ, बिट्टिया ही बनावत ही, हम थोड़ी ना बनाई थे, वनही बनावत ही, कुल सहूर ने सिखावत है, टेंशन ना लियो, जाओ। ठीक, हम जाई थे। ए बिट्टी के भैया, तनी सुनो, हमें कुछ काम बाटे तूसे। काम बाटे? कैसन काम? अरे, उ घर में ना राशन पानी कुल घटी गवा है, तो 10,000 रुपया चाहत रहा, दे देता तो राशन पानी कुल भराई लेतन। अबहिन 15 दिन पहिले कुल 5-6 हजार का राशन पानी लेके आयन है और कहत हो कि फिर खतम होई गए। कौन मेर बनावत हो तोहरे सब है? हाँ, आधा बनावत हो, आधा फेंकत हो का? अरे, तो केतना भराइले रहो, थोड़े थोड़े तो कुल भराए रहो, खतम होइगा बाटे। बिट्टी हमसे 2-3 दिन पहिले कह रही कि भाभी खतम होइगा बाटे, भैया से कह के मंगवाई लिया, तो दे दे पैसवा, हम ही ना होई चला जाबे, मंगवाई लिया भाई, दे दियो। देखा मलकिन, अब जौन राशन पानी बा ना, वही में एडजस्ट करो 2-4-10 दिन। अब इन पैसा कौड़ी नाई बाटे, आ जौन बाटे उन खेते में लगावा के बाटे। अब तुहें यहाँ हम दे दे तो खेत में हमार कुल पड़ा रह जाई। तब नाई देबो? ऐसन बोलत बाटू जैसे झाड़ लाग बाटे, पैसा का हिलाई दिबे गिर जाई। कहत है ना कि खेते में जा लागत बा, पानी चलवावत है, खाद लेके आउ बा, उहो तो जरूरी बाटे। और जौन घर में बाटे 2-4 दिन एडजस्ट करो। चलो ठीक है, अब का करी, अब कहाँ से लाई पैसा हम? नाई, हम हार नाई मान सकतन, नाई मान सकतन। अपने बिट्टी के पढ़ावे के सोचे है ना, तो उन्हें हम पढ़ाई के ही रहब, चाहे जैसे हमें पढ़ावे काहे ना पड़े। चली थे, चली थे हम बड़े घरे उनके सेठ किहाँ, उनके किहाँ कुछ काम होई ना, तो काम कइ लेब और एडवांस ले लेब। हाँ, जाए के उनके घरे काम कइ के पटाई देब। हाँ, खाना पानी तो हम बनाई दिए है, अब केहू खाते हम खाना इनके भेजाई देबे, दिन भर यही है नहीं, और हम जाए सेठ किहाँ कुछ काम कइ लेबे। सेठानी जी नमस्ते। खुश रहो मोटका, और बताओ कैसे हमरे किहाँ आज ऊपर आई गयो? सेठानी जी, अगर आपके घर में कुछ काम वाम हुए तो हमें बताई दो, हमें काम के बहुत जरूरत बाटे। का बे मोटका, कुछ परेशानी है का? हाँ सेठानी जी, वो घर में थोड़ा सा दिक्कत बा ना, तो हम सोचेन कि अगर आपके घरे कुछ काम हो तो हम कई के थोड़ा पैसा हमें मिल जात तो हमार कुछ तकलीफ दूर हो जात। कैसन परेशानी है तुहें, बताओ हमें, कौन परेशानी है? अगर हमरे लायक रही तो हम जरूर कुछ काम तोहरे मदद आई, बताओ। सेठानी जी, वो का है ना कि हम अपने ननद रानी के पढ़ाइत है, तो उनके पढ़ाई में ना कम से कम 10,000 रुपया हमें चाही, उनके क्लासेस के फीस भरे के बाटे। तो हमरे आदमी के मालूम नाई है कि हम पढ़ाइत है, उनसे चोरी पढ़ाइत है, उनसे मांगेन कि कुछ काम के लिए पैसा चाही, तो अबहिन खेत में पानी नहीं चलत बा, खाद वाद डलात बाटे, तो पैसा थोड़ा नाई बाटे। यही नाते हम सोचेन कि अगर आपके घरे कुछ बर्तने चौकवा होई या खाना पानी बनावे के होई तो हम कई लेब, हमें एडवांस मिल जात तो अच्छा रहत, बिहान भरे के बा फीस। काम कई के हम चुकता कई देब। ऐसन बात नाई है कि हम अगर पैसा पाई जाब तो फिर बिहान से नाई आइब। अगर हमें आज एडवांस मिल जाए, हमरे ननद के बिहान फीस जमा होइ जाए, तो हम रोज आई के बर्तन चौका, खाना पानी कुल कई देब आपके घरे। अरे मोटका, ई तो बहुत अच्छी बात बाटे कि तू अपने ननद रानी के पढ़ावत बाटियो। भगवान करे पढ़ लिख के कुछ बन जाए तहार ननद रानी। चलो ठीक है, हम तहार परेशानी समझित है, तू हम 10,000 एडवांस दे दीत है। हमें भी जरूरत रहा केहू के बर्तन चौका करे के लिए, काहे हमार तबीयत नाई ठीक रहत है ना, तो हम हेरते रहन कि केहू मिल जाए तो अच्छा रहत। चलो ठीक बा, हम तुआ 10,000 दे दीत है, हमरे घरे आई के बर्तन चौका और चार ठो रोटी बस बनाई दिहू। Thank you सेठानी जी, thank you. आप जानते हो नहीं कितना बड़ा हमार टेंशन दूर कई दिहो। चलो ठीक है बाटे सेठानी जी, आप जौन जौन कहबो हम कुल काम कई दियब। हाँ, हमें खाली बस 10,000 एडवांस दे दियो। ठीक है मोटका, हम लइके आवत है, तू रुकी रहो। इंसानियत अबहिन बाटे। देखा सेठानी के, एक्के दाई बोलेन हमार मुसीबत समझ गई आ तुरंते झट से पैसा लावे चली गई। हाँ, बड़ी अच्छी सेठानी है। ई लो मोटका, 10,000 एडवांस दीता है। अब आज तो काम बूत होई गए बाटे, बिहान से आई के हमरे घरे खाना पानी, झाड़ू पोछा, बर्तन कुल करियो, ठीक? हाँ हाँ सेठानी जी, हम जरूर आइब आपकी यहाँ, अब पूरा काम भी करवे, आपके दियांग भी हम कई दियब, ठीक है? आपका तबीयत नाई ठीक रहत है ना, तो आपके सेवा पानी भी हम कई दियब। चलो ठीक है। सुनो मोटका, अगर तहार ननद पढ़ लिख के कुछ बन जइहैं ना, तो मिठाई खिया के हमें ना भुलायु, ठीक है? हाँ हाँ जरूर, काहे नहीं, हम पक्का आइब आपके किहाँ मिठाई लेके। अच्छा तो सेठानी जी हम चली था, हाँ? अब बिट्टी के हमें क्लासेस में जाए के पड़ी फीस जमा करे खातिर, नहीं तो हमार बिट्टी टेंशन आन होइहैं तो पढ़ नाई पावत होइहैं, कहत होइहैं हमार भौजी का जनी पैसा के व्यवस्था की कि नहीं की, ये सोचत होइहैं, पढ़े मन नहीं लागत होई वनके, तो हम जाए पैसा जमा कर दी, जानो वो अच्छे से मन लगाई के पढ़ाएं। ठीक है, ठीक है मोटका, जाओ। बताओ ले, भौजाई ननद के लिए इतना परेशान ही, उन्हें पढ़ावत ही, लिखावत ही। हम तो जानते नहीं रहन कि आज के जमाने में ऐसा नंद भौजाई होइहैं। बताओ, हाँ, हम तो यह देखे ही कि नंद भौजाई के देखे जरत ही, और भौजाई नंद के देखे जरत ही। लेकिन ई पहली औरत हई कि अपने नंद के ये पढ़ावत लिखावत ही अपन लड़का बिटिया समझ के। चलो, बहुत अच्छी बात है। जब से सौरिया में पड़ गइली हो, दुबरा गइली बालम। जब से सौरिया में पड़ गइली हो, दुबरा गइली बालम। कहत है रानी बहिनी के लियाई लाई, कहत है रानी बहिनी के लियाई लाई। चुप रहा, चाप रहा, ना बोला हो, दुबरा गइली बालम। चुप रहा, चाप रहा, ना बोला हो, दुबरा गइली बालम। कहत ए रानी साली के लियाई लाई, कहत ए रानी साली के लियाई लाई। झट करा पट मोटर कार करा हो, जा लिया लाओ साली। झट करा पट मोटर कार करा हो, जा लिया लाओ साली। मलकिन। हाय रे दैया रे दैया, ई त बिट्टी के भैया आज जल्दी आई गइन। अबहिन बिट्टी आई नाई क्लास से, अब का करी? अब देखिहैं कि घर में नाई ही, पूछिहैं तो हम का जवाब दियबै? का भे हो मलकिन? कुछो नाई भा बिट्टी के भैया, आ बैठो खटिया पे, खाना वाना ले आई परस के खाई लिया, आई गए हो तो जल्दी घरे। काहे तू लेबू खाना परस के? बिट्टी कहाँ गई? बोला बिट्टी का कह दे गिलास पानी ले आवता। अरे दैया रे दैया, अब बिट्टी घर में रहिहैं तब न इन्हें खरती एक गिलास पानी लइहैं। अब का करी, का बोली हम, का बोली कि बिट्टी नाई ही घर में? का हुआ मलकिन, तुम्हें कोनो बीमारी उमारी लग गए बाटे का? अकेले में ही बतुआए लागत हूँ। कहाँ के बिट्टी बोला? अरे बिट्टी के भैया, बिट्टी नाई ही घरा में। बिट्टी नाई ही घरा में? तब कहाँ गए बिट्टी जब नाई बा घरा में तो? अरे वो बिट्टी के भैया, बिट्टी का कुल सहूर आवत है वन्हे, जैसे खाना पानी, कपड़ा बर्तन चौका, कुल उन्हें हम सहूर सिखाई दिया है। तो सोचे ना कि सिलाई भी सिखाई दी, लड़की जात हुआँ सीखे रहिहैं तो बढ़िया रही ना, अपन घर में सीहे फरिहैं, और जहाँ शादी ब्याह तय होई उहूँ के मनई खुश हो जइहैं कि चलो लड़किया के सिलाई आवत है। और जानते हो महंगाई कितना बाटे, सीखे रहिहैं तो अपन सीहे फरिहैं, पहिनिहैं ओढ़िहैं अपन सी फार के। हाँ ठीक है, तब बढ़िया की लगाई दियो, लेकिन कब तक आई बिट्टी? ओका बोलो कि जल्दी आवे, फोन करो ओकरे लगे, इधर चला आवे अब घरे। बस 1 घंटा खाली सीखे जाए, ऐसे ज्यादा नहीं सीखे पाए। अच्छा ठीक बाटे, हम फोन कइके बोल दीत है कि भैया तोहार जल्दी आइ गइन तो तू जल्दी आइ जाओ। हाँ ठीक है, जल्दी से फोन करो। हेलो, हाँ भौजी। अरे बिट्टी, हम का कहत हई ना कि तोहार भैया जल्दी आइ गइन, तो तू ना हुए जल्दी से चली आओ, होई गा हुए तोहार सिलैया कमा थोड़ा बहुत सीख के तो। अच्छा भौजी, भैया आइ गइन का? ठीक है भौजी, हम आवत हई तब। हाँ हाँ बिट्टी आओ, बोल दिहन बिट्टी का भैया, आवते ही बिट्टी का आती, बस 5-10 मिनट लागी, ज्यादा दूर नाहीं, बजुए में ही जात ही सिखाए। अच्छा ठीक बाटे, हम जाइत है गोड़ हाथ धोवे, तब तक खाना लगाई दियो हमार। हाँ हाँ ठीक है। फोन लगाई के बिट्टी के बोल दीत है कि बिट्टी आपन पढ़ाई वढ़ाई पूरा कई के आए, बीच में छोड़ ओड़ के ना आओ। हम नाहीं चाहित है कि बिट्टी के पढ़ाई में कौनो चीज के बाधा पड़े, कौनो चीज के रुकावट हुए। हाँ, हम बोल दीत है, इनके भैया के रही गई बात तो हम संभाल लिया भाई। हेलो, हाँ भौजी, बस निकलते हई। बिट्टी, निकले के जरूरत नाहीं बाटे, आपन मन लगाई के पढ़ो लिखो। और तोहार भैया ही बोलत रही लगाओ लगाओ फोन कई के, ई नाते हम लगाई दिए रहन, लेकिन तू आयु अपने टाइम से पढ़ाई वढ़ाई पूरा कई के। लेकिन भौजी, भैया का तू टेंशन ना लियो, हम संभाल लेब। तू आपन पढ़ाई पूरा कई के आयो, बीच में छोड़ के ना आयो, ठीक? ठीक है भौजी। इनका खाना परस दी, गोड़ हाथ धोए ली हइया। बनवारी भैया, ए बनवारी भैया। का बे भैया चतावन? अरे भैया, आज के न्यूज़पेपर नाहीं देख्यो? तोहरे बहिनिया का ऊपरे पेजवा पे ना फोटो छपा बाटे, फोटो। तोहार बहिन ना एसडीएम बन गई, एसडीएम। होई नाहीं सकत है, हमार बहिन कैसे एसडीएम बन जाई? अरे केहू और का फोटो होई, ध्यान से देखो, ध्यान से। हमार बहिन जब पढ़ते लिखते नाहीं बाटी तो एसडीएम कहाँ से बन जाई? अरे भैया, मने हम तोहरे बहिनिया का नाहीं चीन्हित है, तोहरे बहिनिया हुआ, वही का फोटो हुआ है और एसडीएम बन गई, एसडीएम। भौजी, हम आइ गएन भौजी, देखा तहार सपना जौन रहा ना, हम पूरा कइ दिहन, एसडीएम बनि गएन भौजी, एसडीएम। अरे बिट्टी, एसडीएम कैसे बन गई तू? हाँ, तू तो घर में चौका बर्तन, चूल्हा, खाना पानी करत रहू, कब तू पढ़ाई करत रहू जौन तू एसडीएम बन गई? अरे भैया, ई भौजी के देन हुए, भौजी के वजह से आज हम जौन बनी है, तौन भौजी के वजह से बनी है। ए मलकिनिया, केहू भी हमें कुछ बताई कि एसडीएम कैसे बन गई बिट्टी? हमें तो कुछ मालूमे नाहीं बाटे। अरे बिट्टी का भैया, आज हमरे आवाज नाहीं निकलत बाटे। इतना खुशी, इतना खुशी हुआ त बा ना कि हम बोले नाहीं पाई था। बिट्टी बताइए जौन बतावे के रही अन्ने ताव, जौन बाटे ना सच्चाई, बिट्टी बताइए बिट्टी। बताई दे बिट्टी, बताई दे अपने भैया का, तू कैसे पढ़ी है, कैसे एसडीएम बनी है। भैया हो, आप तो सख्त खिलाफ रहो ना हमरे पढ़ाई के, लेकिन भौजी जितने आप सख्त रहो उतने ही हमरे पढ़ाई के लिए उत्सुक रही हुए। हमरे पढ़ाई के लिए वो काव काव की हैं, अब हम आपके काव बताई। दूसरे घरे जाए के झाड़ू पोछा बर्तन तक की हैं हमें पढ़ावे के लिए। अपना दिन रात कुल काम करे और नाम रख दिए कि बिट्टी कुल करत ही, जबकि हम कुछ भी नहीं करत रहन, खाली बस पढ़ाई करत रहन, पढ़ाई। ई भौजी के देन हुए कुल भैया, जौन आज हम एसडीएम बन के खड़ी है आपके आगे। अरे बहिनी, तू तो पूरे गांव मोहल्ला के नाम रोशन कइ दिहू, नाम। हाँ, अब तुम्हें देख के ना हर लड़की पढ़ी गांव के। हाँ, पढ़ के कुछ ना कुछ बन के ही देखाई। तू हर लड़किन के ना सीख हो, सीख। हाँ बहिनी, हमें तो बहुत खुशी भय कि तोहरे भौजी के मेहनत रंग लेके आए आ तू एसडीएम बन के देखाई दिहू। नाहीं तो आजकल के लड़के दादा पढ़े के नाम पे ना उल्लू बनावत हिन माई दादा और घर वालन के, लेकिन तू बहुत मेहनत किहू और जौन बने चाहत रहू तौन बन के देखाई दिहू। ए भैया, जरूरी नाहीं बा कि लड़की जे जन्म लिहे बा ते खाली बस चौका बर्तन झाड़ू पोछा कई के सीख लिया, ओकरे बाद शादी ब्याह कई के ससुराल चला जाए। ऐसा जरूरी थोड़ी ना है, लड़की चाहे ना तो बहुत कुछ कर सकत ही, पढ़ लिख के ना कुछ भी बन सकत ही। हाँ। सही कहत है बिट्टी, सही कहत है। हम बहुत गलत करत रहन तोरे साथे। हमें माफ कइ दे बिटिया, हमें माफ कइ दे, हम तोर बहुत बड़ा गुनाहगार हई। हमार सोच बहुत गलत रहा बहिन, हम बहुत गलत रहन, हमें ऐसा नाहीं सोचे के रहा। जरूरी थोड़ी ना बा जे लड़की के जन्म लिहे बतिये, खाली बस खा पानी, बर्तन, चूल्हा चौका कइ लिए, सीख लिए, ओकरे बाद शादी ब्याह कइ के उनके घरे भेज दियो। नाहीं, तू सही रही और तोहार भौजी सही रही। तो हम पूरे गांव मोहल्ला में जाइके हल्ला करब और डंका पीटब कि लड़की पढ़ाओ और लड़की बचाओ। आपके सोच बदल गई देख के, ई सुन के ना भैया, हमें बहुत खुशी भय। ऐसे ही सोच हमेशा रखो और दूसरे के भी सिखाओ। बहिनी, होई गए हो तोहरे भैया बहिन के बात, त अब हम आरती वारती उतारी तोहार। हाँ, हाँ भौजी, करो आरती उतारो हमार।